उतरू बाबा, आइ त गए अपने मुँह के। हम ना उतरब, साइकिल में बहुत मजा आवत या। सगले घर बनाइ लेत ही। अरे आवा जीजा जी, आवा, आवा। अच्छा। बैठा जीजा जी, बैठा, बैठा। जीजा, हमरे बहनवा काहे मारत रहा हो? अरे का बताई साले साहब, ए पचे सब बीछी बरैया हन, इनसे पचन से दऊ बचाव। अच्छा बैठा जीजा, हम जाई पानी ओनी पिए के लेत आई। ठीक है। ठीक बा, ठीक बा। देख, इनकरे घरे जौन आइटम आए, खूब चाँप के खाइ लेहे, एक्कौ भीतरे न जाइ पावे। खाना पीना त अइसन खाए कि दुइ चार दिना घरे न खाए पड़े। ठीक है। ला जीजा जी, पानी पिया। अरे बाप रे। हाँ यार साले साहब, का मस्त सहलान गुड़ लइके आई है, खातिरदारी करे के तोहसे सीख। धन्यवाद जीजा। ये बेटा। बाप रे। कौन है रे? होइ ग जीजा, पानी ओनी त अच्छे से पी लहा है, और घरे का हाल समाचार बा? होइ ग साले साहब, सब बढ़िया ही बा। तोहार बहनिया तोह बहुत याद करत। अच्छा। होइ ग जीजा, कबहू आई थ घूमे टहराई। त और बतावो साले साहब, लैना वैना की तैयारी चल रही बा? का बताई जीजा, अब हमार बहनई छोट छोट बा। हाँ, तब त दिक्कत बा। चला जीजा, देखि ला थोड़ा सा बहनिया। हाँ, चला। जा बहने, तू अंदर मामी लगे, भाई हम पचे आवत। ठीक है। और हाँ बाबा, अंदर खाए पिए में कमी न करे। अरे चला यार। साले साहब सही कहत रहा, तोहरे पचन के बहनिया में कुछ दम नाही बा। हाँ जीजा। का होई तोहार पचन के बेहन? तू पचे खादी दे में कंजूसई करत है, हमार पचन के बेहन चला जा, देखिला मूड़े बराबर बेहन भई है। अच्छा जीजा, हमसे ज्यादा झोरा न, ठीक बा कि नाही? जानी थ केतना रहीस है, कोटा के गल्ला न मिले त मरी जा बिना खाए तू पचे। साले साहब, तू हमार अपमान करे है, हम तोहरे गाँव में एक्को मिनट नाही रुक सकी। अरे बाप रे। चला ठीक बा, फोन लगाई के मना कइ देई, घरे खीर बनावे कहि देहे रहन। देखा साले साहब, हमार मजाक करे के आदत बा, अब हम एक आध दू दिना रुकब। अरे नाही, आपके दिल के धक्का लगा होई त आप जा सकत हैं। नाही, अइसन कोई बात नाही बा। जीजा जी, देखा हमरे मित्र के गोड़ा है, आवा चला तोहाँ घुमाई देई। चला। सुमित भाई, कहो सुमित भाई। लगत बा तोहार मित्र हैं नहीं, आवो चला चली घरे। चल। अरे अनुज भाई। अरे सुमित भाई। अरे अनुज भाई, यहाँ का तो तू रास्ता भूल गया रहा यार। अरे नाही सुमित भाई, ऐसा कोई बात नहीं रही यार। ए अनुज भाई, ई के यार, कोनो मजदूर वजदूर है का? अरे नाही यार, हमार जीजा आए हैं। का बात चलत बा हो तोहार पसंद के, हमहू के बताव। अरे कुछ नाही, कहत है तोहार जीजा बड़ा अच्छा आदमी देखात है। चला, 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 आओ जा बैठ। एक बात माने पड़े साले साहब, तोहार पचंग के गाँव अब बहुत गरीब बा। शांत मार के बैठा रहा पहिले तू। इनकर गाँव कहाँ बा अनुज भाई? भाई, इनकर गाँव खपड़ापुर है यार। तबई ये कुछ ज्यादा ही बतलात हैं। वो गाँव के आदमी के खाए के नाही रहे, तबउ बात आसमान में करत हैं। तोर औकात का बा रे हमरे सामने? औकात देखबे। जा तो तोरे संगे चलाए, तब से वहाँ बेइज्जती होत बा। नहीं जीजा, न रोवा हुई है। साले साहब, हमके तुरंत यहाँ से ले चला, हम एको मिनट यहाँ न रहो। चला जीजा। तोह बताई देई साले साहब, अगर हमरे गाँव में केहू अइसन करे रहा हो, त हम कटवाए के मचकवाए देई। कस बाबा, तोर मामी तोके कुछ खाए पिए के दिहिन? बाबू, मामी भगाई गईन। जीजा जी, तोहार लड़का बहुत हरामी होइ गए बा। वो अंदर खाना बनवत है, आई घाट पे भाग गए। साले साहब, तोहार यह समय हाथ बहुत चले लगा बा। तू कैसे मार दहा हमें लड़का कहत, हम तो खड़े खड़े खरीद ले। रुक तेरी जीजा का इसी की तैसी। अरे भाग बाबा, तोर मुंहौना पगलाइ के बा। तो हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग? उम्मीद करता हूँ अच्छे ही होंगे। अगर आप लोगों को हमारा वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। मिलते हैं आप लोगों से बहुत जल्द अगले वीडियो में, तब तक के लिए जय श्री राम।